हे बुआ, हे जल्दी आइबी, हरिलाल के लड़की बिना लड़किया देखे चले के बा। आवत हई, बहुत आफत मचाए बाटा। हमहू जानत हई, जब अगुआ हम हई, तोहसे ज्यादा हमरे चिंता बाटइ। बैठा। लड़किया देखे चले के बा। बड़े ताव से तो लड़किया देखे बिना तैयार होइ गए हैं। लड़किया के बहुत भारी परे चला, शादी तनिके महंगी ब्याह, खर्चा बर्चा करही करे रे न, तो लड़की उनकर बहुत मीरम पड़ जाए। इहे भैया न, हमार त ऐसा ही है, अगुवाई है। अगर ही अगुवाई में हम सक्सेस होइ गए, तो तब हम सब बियाह तो पक्का साल भर में करावे के बा। संध्या आवे के कहे रही न, अबे तक आइन ना, बतावा, 3 बजे जाता, ई बेला हउ आवे जाए के। यही है। अरे, आए तो गंगा जली बहिन, राम राम। राम राम बहिन, राम, बैठा, बैठा, बैठा। हमरे सब सेवा में लगी रहू का? अरे, हम तोहार सबके इंतजार करत रहे। अच्छा, अच्छा, बैठा, बैठा। तो हाँ, बैठा, बीचों में बैठ जा। हाँ, इहे इंतजार करत रहे है कि टाइम होइ गया, अबे तक आइन ना है। आए होए समय से। अच्छा। वही रस्तवा में जाम लग ग रहा। अच्छा, ई बात। हाँ, पता न कवन बोलेरो वाला लेके उल्ट पलट गया रहा, फंस गया रहे, त हमहू सबको रुके के पड़ा। ए, घंटन जाम लाग रहा। हमरे बुआ के कुत्ता रपटाए ले रहा, साफ साफ ई बात। अच्छा, अच्छा। अब बैठा बहिनी, जाई पानी ओनी लेत आई, पी उई ले आराम से, तब बातचीत आगे बढ़ाई। पानी ओनी चक्कर में जिन परा। हम तो अपने घर के मनई है। नात बात वाली बात छोड़ दबे, हमें लड़कियों घरा जाए के बाटे ने। अच्छा, अच्छा। हाँ, मजे के देर तो हमें रस्तवा में होई गए। का पानी तू कह दू, जान हम पी लेहे। चला ठीक है बहिनी, पानी न पीबू तो कौनो बात नाई बे। लड़की तोहरे कौनो रिश्ता में परत का? बहिन, तू रचकियो हिरासा जिन, लड़की एकदम न जानी सुनी है, जान ले आपन लड़की है। लड़की बहुत फैशनदार बाटे, अच्छी बा, और हमरे रिश्तेदारी में लड़की है, जवन हमार बड़की भौजइया नाई है, ओकर जनते हउ पतिरकी लमकी देखत है, उहे इतनी सुंदर बा। ओकरे सग्गई बहिनी के बिटिया है। अरे देखे रहे न, कहिए से निगाह में हमरे धसी रही कि हम उन्हें पतोह बनवाइब जरूर केहू के अपने खासे में। चला ठीक है बहिनी, ई बतावा लड़किया करत का बा? गंगा जली बहिन, तोहसे कहत है ने, लड़किया सुंदर के सुंदर बा और पढ़ाई लिखे में बहुत तेज तर्राक बा। कहे वाले कहत हन कि एकदम कंप्यूटर बा, ओ तो जितना तेज तर्राक बा, हम तो आई जाइत हरदम देखित है। ओकर नौकरी एकदम तोहसे कहत है ने, ताखे में रखी बा, जान ले सब देवी दुर्गा का अन्नत मन्नत मान के नौकरी पावत है। उ जवन न बिना देवी देवता के नाव लेहे नौकरी ओकर ताखे में रखी बा। बीटीसी, बीएड, टेट क्वालिफाई जवन जितनी नौकरी की तैयारी होत है, इलाहाबाद से एकदम पढ़ लिख परिपक्व होइ गई बा। और बतावा हो संध्या बहिन कि ओकर फेस कटिंग वटिंग कैसन बा? भले पूछ लू बहिनी, नहीं लड़की के बारे में तुहें पूरा बात हम बताई न पाइत। हमरे त आफत आए बे जाए लड़कियो के घरा। लड़की इतनी सुंदर बा न, चार छह गाँव में ओकरे सुंदरता के प्रशंसा बा, बोल बाला बाटे। हम आ सुमा काऊ है, अगुआइन भले है लेकिन फेल है ओकरे आगे। जवन गला पतील के सुराहीदार बा, हार और पहिन ले त बेहोश होइ जाबू, इतना अच्छी लागत है। से कहत है बहिन, 100 लड़की न एक खु लड़की बा, इतनी सुंदर बा, ओकरे आगे पीछे त हजारों लड़कियां मरत हन। सोचत है नहीं लड़की से हमार बियाह होइ जाए, लेकिन उ केहू के भावे नाहीं देत। कहत है कि हम अपने बाप महतारी की इजाजत से शादी करब। पढ़े में तेज तर्राक भाई बटबे की, जवन कजरही कजरही आँख बाटे बड्डे बड्डे, देखबू त कहबू हाँ लड़की है। इहाँ से लगा इहाँ तक इतना अच्छा ओकर भावा बा, जैसे लागत सेब बना बा। अच्छा, और बतावा बहिन कि लड़की के चाल चलन कैसन बा, सहूर करतब कैसन बा? गाँव देश में जनबे करत हू, चर्चा होत है कैसन बा उ, ओकर सहूर करतब। सहूरे करतब चाल चलन बात करत हऊ, ओकर चाल चलन त इतना निक बा ना, बिगड़ाऊ घर बनाई देऊ, इतना अंदर ओकरे गुण बाटे, इतना अच्छी, और बिना मुँहे के है। अगर तू घामे में खड़ी कइ देबू ना, पूरा दिन उ घामे में खड़ी रहे। इतना महतारी बाप का अदब हम करत ही ना, पागल गिगल है। इतना महतारी बाप का अदब हम करत है कि बिना इजाजत खिल नहीं सकत कौनो पत्ता हो। और का बताई तोहसे, रसोइये उसोइये के बात करत हऊ, इतना बढ़िया सब्जी ने बिना मसाला उसाला के इतना टेस्टी बनाई दिए ने, चाट फेल होइ जाए। बाजारे तू कौनो सामान ओसे तू कहि दे बनवावे के, बाजार फेल कइ दे, उहीं तोहरे चूल्हवे पे चैले सोलगाई के बनाई दिए। ना गैस रहे तबो काम बनाई दिए। लेकिन इतना टेस्टी खाना बनाए, अंगुरी चाट के रह जाबू, पेट भर जाए, लेकिन तोहार मन न भरे। हम त खाए है ओकरे हाथे खाना, इतना मस्त चाय बनाए, एक्कै बूंद चाय गिरे तोहरे जीभ पे, कहबू का चाय बा। एक आध घोट पाई जाबू तो ओकर घरे न छोड़बू। भले बताऊ बहिन, हम ऐसे लड़की चाहत रहे, हमरे मन के बात बताऊ तो। गंगा जली, तोहसे हम कितना ओकर सहूर करतब बताई, इतना करतबी न, उ अपने महतारी बाप के देवता मानत है, तोहे तो स्वर्ग में बनाए के एकदम रखे, पता न का माने, देवताओं के तुलना ना कइ सकी, इतना तोहे सब माने। तू अपने बिटिया से उतना सुख न पाए होबू, सोचबू कलयुग में कहाँ इतनी अच्छी हमें बहू मिल गई। तोहू सोचबू हम कवन देवता पूजत रहे कि इतनी बढ़िया पतोह पाए, हमरे बेटवा के जिंदगी बन गई। बियाह कइ लिया, बहुत अच्छी शादी ब्याह। बार बार ऐसन मौका मिले न, सोचा विचारा जिन, दौड़ाइ के बियाह करा। अगर तोहरे जगह पे हम होइत, हमार बेटवा होत न, इतने उठ के ओकरे दुआरे खड़ी होई होई। गंगा जली बहिन, चलत हई ने, अबे हमरे भतीजवा के अपने घरे जाए के बा, भतीजे आपन लियाइ के आई है। अरे हे माई। आज जमाने में आपन बेटवा बिटिया नाय सुनत हैं। ई सब के आए बा? ये नहीं लड़के उहन का तोहार? हाँ, हाँ। अरे तोहू कुछ पूछा, तोहरे शादी भी नहीं आई हैं। हे माई, त हमें भी त लड़की देखे में का परेशान है, हम अपने लड़की देख ले बाटी। मारम नदी के गाड़ू ना, अपने पसंद के शादी करे जात हा। देखा था संध्या बहिन ऐसन लड़की बतावत है, सीता जैसन सीता। करे हे बुआ, ये तो लड़कियों हमार कैरेक्टरलेस लागत है। चुप बेटवा, सामने ऐसे बोल जात है, ई कुल त आजकल फैशन है, मॉडल जमाना चलत बे, देखते ही है कितना आंधी तूफान के न्याय कुल उड़त है, ई कुल आम बात है, सब अपने समय सुधर जात है। हमें त लागत रोज ले जाए घुमावत है। अरे कौनो बात ना, घुमावत होए तबे तू घूमे। हे बहिन, अब चलत है घरे, इतना बातचीत बहुत होई गे। अबे हमार भतीजवा हमका अपने घरे छोड़ के अपने घरे जाए, और हमें अबे लड़कियों के यहाँ जाए के बा तोहरे के यहाँ से। ठीक कहा था वो संध्या बहिन, चला, चला, चला। तोहार राह सलाह ले ले। हाँ, हाँ। के उहूँ जनाए जरूरी। हाँ, हाँ, हाथ जोड़त है, जौन कहा सुना होई। अरे हाथ जिन जोरा, बस अब सीधा सीधा बियाह करा, उहे हाथ गोड़ जोरा कुल बचल है। अच्छा, चला। केकर फोन आवत हो? अरे, तो संध्या दीदी हईन। हेलो। हाँ, राम लखन। हाँ, हाँ, का भा संध्या दीदी? अरे, हम कहत रहे तोहरे के यहाँ आवत है। अच्छा, अच्छा, आवा, आवा। हाँ, व्यवस्था उवस्था कहे रहा, घर ही रहा, कहे के मतलब, और कौन व्यवस्था? अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, आवा, हम घरे हई। आजकल केहू टाइम ना आवे, तबे हम कहे रचा फोन कइ दे। अरे, तोहरो त हम हफ्तन से राह जोहत हई, वहीं तक देखात ना हउ, आवा। अच्छा, अच्छा, हम तुरंत आए। ठीक हो, ठीक हो, आवा। खटिया ओटिया नाई देई, अउते होइहीं संध्या दीदी। हरे राम रे राम। चल बुआ, पहुँच तो गए। हाँ बचवा, चला। प्रणाम संध्या दीदी। राम राम भैया, राधे राधे। आवा, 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 बैठा। खड़ा कर भैया, गाड़ी यहीं लगाई दे। गाड़ी ही लगाई दे। आवा, आवा। आओ बुआ। बैठे, बैठे। बैठे, बैठे। अरे बैठा, बैठा। बैठे, बैठे। अरे बैठबू। अरे तनिके अगवा चला, बैठा। बैठा, पानी ओनी लियाई। पानी ओनी जिन लियावा, हमें बहुत देर होत बा, अबे हम अपने घरो जाए के बा। हम कहे तनिके ना, हाँ। जाई लड़किवा घरा देखे ताके आई, हाँ, हाँ। दूर बताई बात कैसन होत कैसन नाय। तोहसे कहत है, हाँ। इतना बढ़िया ओकर घर बना, चार तल्ला क हवेली, हम तो कुछ देर निगहिये नाय हटाए। हाँ, हम हाँ। कहे पता लाग लड़किवा वाले हमें कहाँ न कबहूँ ऐसन घर देखे नाय बे, हमें निगाह टारे के पड़िए। अच्छा, अच्छा, वैसे घर दुआर ना हम चाहतौ रहे जैसन देख काऊ है। भैया, सब चाहत है कि हमार लड़की जैसे हम है वैसे थोड़ो वही घरे जाए। हाँ, तो दुनिया की बात है, सब चाहत है कि अपने सूझे तनिके आपन लड़की करी। हम ई कहे चाहत रहे कि लड़कवा करत काओ? लड़कवा त कौनो सर्विस करत है, जवान रेस्ट पोस्ट बॉडी ओकर बने। हाँ, हाँ। उ तो जैसे लागत गरिन छोहारा मुनक्का खाए बनाई बा ससुरवा। अच्छा, अच्छा। और ई बतावा कि ओकर माई बाप के स्वभाव, लड़कवा के स्वभाव कैसन कुल बा? महतरिया त बहुत सीधी लागत रही। हाँ, हाँ। बहुत सीधी, और इतना मीठ मीठ बोलत रही ना, जैसे लागे छोटवा लड़किया बोले। दिमागवा बहुत तेज बा, बहुत सामाजिक महतारी रही। तोहरे बिटिया के रचिको तकलीफ न पड़े दे। अच्छा, अच्छा। हाँ, बहुत बढ़िया बा। उ तो अगर रची गड़बड़ाऊ रहे लड़की ने, तबो संभार ले जाए, इतना तोपन नाई वाली देखात रही। अच्छा, अच्छा। और घर इतना बढ़िया बा ना, कुल रूमे में एसी लाग रहा। हाँ, हाँ। बत्ती जगमगात रही। हम कहे ज्यादा ताकब, कहे कबहूँ देखे नाई बे। अच्छा, अच्छा। एका हटाए दे, लेकिन ज्यादा ताके ओके नाई, तब दबाने दबाने मजे के देख ले। अच्छा, अच्छा। घरा में नहाए उहाए वाला फुहारा लाग बा। अरे बाप रे बाप। हाँ। तब तो हमार बिटिया जाए खूब सुख करे। का जानी केमन गद्दा बिछाए रहा ना, बैठे त इतना धस गए नीचे। अच्छा, होई, कौनो होई। रोके होत 2 दिन तो रुकी होई, लेकिन हमें देर होत रही। अच्छा, अच्छा। अच्छा संध्या दीदी, ई बतावा, लड़िकवा के चाल चलन कैसन लागत रहा? लड़कवा एकदम हीरो बा देखे में। अच्छा। एकदम हीरो बा। स्वभाव तो ओकर सामाजिक, ओकरे आगे पीछे लड़किया त हरदम टहरत रहत हन, "हे हमारी काम कराए दे, हे हमारी काम कराए दे।" जैसे लागत रहा वकील जज फेल हैं, एक से एक अफसर ओकरे लगे उठत बैठत हैं। अच्छा। हाँ, ऐसन में लड़किया बाटे। और लड़की के बात जिन करा, पता न केतना ओकरे आगे पीछे गिरत परत रहत होइहैं। अरे। एकदम जैसे ढीले में ढील मरत हन मूड़े में, हाँ, हाँ। वैसे ओकरे आगे पीछे लड़की मरत रहत है। अरे, संध्या दीदी, हमरे लड़की के नसीब जाग गए। अच्छा, ई बतावा। तोहार लड़की जान ले एकदम फूले पे रहे, फूले पे। अच्छा, ई बतावा संध्या दीदी, लड़कवा कौनो तोरे रिश्ता में बा? अरे, हमरे बड़के बाबू के ना, हाँ। भौजाई के सारे के लड़किया है। अच्छा, अच्छा, मतलब कौनो फसान उसान ना बा, एकदम उठा बैठी एकदम रोज। जानी सुनी बात बा, नेवता हकारी होत रहा, बसरते ही पर जात रहा, हम लड़की होई, हम ना इतना जात आवत रहे, लेकिन अब तोहार बात आई गई तो जाए के पड़ा। अच्छा, ई बतावा संध्या दीदी, लड़िकवा के समाज में स्थान ओकरे बाप माई का बा? हमा सुमा है। हाँ। राने परोसी से हरदम कचपच कचपच मची, हरदम कचपच कचपच। हाँ। हम तोहे सारेन देखब, तै हमें सारे जिन देखे। हाँ, हाँ। लेकिन ओकरे किहे गए न, हाँ, हाँ। ऐसे बोल देत है, गलत करत है, इतने अच्छे मनई के बोलत है। हाँ। खानदान के तू आपन परिवार समझत है। ऐसे चाहे लड़किया हम जैसे लागत रहा आपन भाई बहिन हन ओकरे खानदान वाले। बस करा संध्या दीदी, बस करा। लड़किया हमें पसंद आएगा, हम लेनी देनी हमें बतावा, कैसे लेनी देनी रहे। अगर तोहें एक आख खेतौ बेच के बियाह करे के परे, हाँ, हाँ। तो हिरासा जिन, हाँ, हाँ। लड़की के जिंदगी के बात है। हाँ, हाँ। शादी कइ दिहे ना, लड़की जब मुँह बने के लुआ लेके आवत है रोवत की, हाँ, हाँ। अपने से ज्यादा दुख होत है। तब लेनी देनी बतावा, का ले, बतैबू कुछ? ज्यादा नाई, हाँ। 10 लाख रुपया, 1000 चक्का। लेकिन संध्या दीदी, लड़की हमार सुखे से रहे न। लड़की तोहार त न कहत है नौकर चाकर लागन, खाना पानी बनवहिन के न। अगर एक खाना तोहार लड़की खात बा, ओकर टेस्ट ना जमा, दूसर ऑर्डर कइ दे, दूसर बन के आई जाए खाना। अरे मोरी माँ, लड़किया के उमर उमर कितना होए? इहे बा 25, 26, 27 साल लागत रहा लड़किया। अच्छा, 25, 26। हाँ। 24 होए, खाए पिए बना होए। हाँ, खाए पिए बना, पनफुली शरीर बा, सुख बटबे की है। एकदम अब और न, हाँ। अपनी सब किहे गुड़ हम सब पानी पियावे खाली देत न। हाँ। गुड़ा उआए पानी पियावे के कइयो ठे मिठाई आवत रहा, पूछे पूछे अंदरवा से मना कहे पूछी कई प्रकार के मिठाई है। लेकिन नमोय ना जानत रहू। नमोय ना जानत रहे और सोचत रहे कहीं कभो खाए नाई है। अच्छा, अच्छा। धीरे से इतना उठाए पानी पी लिहे, कहे चला पिए है, ई न लागे कि गया गुजरा मनई है। हम तो दुई दाएं पानी पिए। अरे, नहीं। इन्हें दावत रहे, लेकिन बुधुआ हमार न जनता ना है, बचपने से उहई हाल बा, अबे तक वैसे ही बा। तब तो हमहू समधियाने जाब न, पाँच रात रुकब, आराम से दवाई दुवाई खाए के आइब। अरे बियहवा होए दे, पाँच रात ना, एक आध महीना रुक जाबा त वही पता ही चले कि है। अच्छा, अच्छा। हाँ। नौकर चाकर रही, गोड़ दोड़ दबाइबे करी। अरे जूता उता पोछिए पछिए, गोड़ ओड़ दबाइए, कपड़ा फपड़ा हैंगर में ले जाए टंगिए। तू एक महीने के बात करत है, बिटिया के साथ, बिटिया के इहाँ चला जाबा, बिटिया के साथे ना आवे के मन कहे, इतना सुख बा। हम कहे संध्या दीदी, जानत हऊ आजकल बियाहे में इतना बड़ा लंपड़ लगाए का मतलब बा? उन्हें हम कहत रहे न, 10 लाख तिलक और एक ठे चार चक्कवा दे देब और बियाहवा चला मंदिरे में कइ लेवा जाए। सब मनइने गाँव देश में शादी करे वाला नाई है। हाँ, हाँ। हॉस्टल फास्टल में शादी करबे करत हैं, बुक कराए दिहे, वहीं बियाह कर ली है। अरे, उ का इतना खर्चा बढ़ाइबू फालतू? मंदिरे में कराए के फाइनल कइ देबू तो हाँ, और चला ठीक बा, कौनो बात नाई बा, अपन मनई है, जैसे तू वैसे ही हो। चल। बात हमार मान जही, हमें पूरा विश्वास बा। तो हम कहत रहे न, हाँ। तब जल्दी सेटिंग कराए दे। चला, एक आके हफ्ता में कइ लिया। एकदम, एकदम। चला ठीक बा। बहुत खुशी बा, जैसन रिश्ता तू बताए दू ना, दिल गदगद होई गे हमार। चला, एकदम बढ़िया बा, तोहूँ खुश रहा, उनहूँ खुश रहे, कन्या बर दुनू खुश रहे, जान लो कुल खुश ही खुश बा। चली तब हम्मे छोड़ा। चला ठीक हो संध्या दीदी, चला और फिर कबहूँ बताऊ हमें डेट पता कइ के। अरे हम फोन ओन करबे। हाँ। नाराज जिन होया तोहरे किहाँ पानी नाई पिए। हाँ। केतना पानी पी, पियत पियत पेट भर जाता। अरे अच्छा, 10 बियाह कराए भे। चला, एक हमरा ओहिम जोड़ दू, बहुत बहुत तोहार। अरे 10 ठे त हम एक हफ्ता में कराए हैं, अरे। ई कहत रहे। चला ठीक हो संध्या। चला बुद्धू। हमरे बुआ का अच्छे अच्छे गोड़ पोंछ के पाँव परत है। अरे। इतना अच्छी अच्छी शादी करावत है। बस, बस, चला। भगवान इन्हीं के नाय अगर रघुआ सबके मिल जाए न, सबकरे लड़की के नसीब तकदीर खुल जाए। हाय भगवान, इन तो हमार भगवान बन के आए गइन। पायल की मीठी झनकार, दुल्हन जरा धीरे से चलो। पायल की मीठी झनकार, दुल्हन जरा धीरे चलो। हलबल चलोगी, सास ससुर भी हंसेंगे, हंसेगी सारी दुनिया ये दुल्हन रानी, हंसेगी सारी दुनिया ये दुल्हन रानी। पायल की मीठी झनकार, दुल्हन जरा धीरे चलो। हे बहिन, दुलहिन घरन जिन लियाई जा। हाँ। आशीर्वाद ही ले ले, तोहरे दरवाजे तक हम अब पहुँचाई दे। अच्छा, अच्छा। बहुत के हमार गोरू बछरू झुरात होइहें, चली घरे हम। नाही बहिनी, आशीर्वादवा ले ले, तनकी फोटो उटो बनवाई ले। अरे तू सास हऊ ही, आशीर्वाद लिही दू, हमें जाए दे। अरे इतना जिन अकता, फोटो उटो बनवाई ले त चला। अच्छा चला, तू पहले खड़ी होवा, खड़ी होवा जल्दी से। बहिन बिचवन तनी जल्दी खड़ी होवा, हमें जानत हऊ देर होता, लड़की रात भर एक बैठी बा भूखी पियासी। सदा सुहागन रहत जा, इसे कहा आ बहिन। सदा खुश रहत जा, जैसे तोहार लोग के जोड़ी बा वैसे ही अमर रहे। अरे तू ही जइबू, आवा। अरे भैया कहे ना, चला बिटिया सहूर से चला। दूधो नहाओ पूतो फलो, सदा सुहागन बनी रहो। बहू बेटा फोटो निकलवाए ले और गंगा जली बहिन, हम अब चलत है ने। चला बहिन, तनकी जाई लेताई तनकी ऊ। लड्डू, अरे लड्डू वड्डू के चक्कर में जिन रहा। बढ़िया से अच्छा तू सब फोटो खिंचावा, तब विदाई करी तोहार अम्मा, चलब हम। खींच लो भैया कैमरा वाले फोटो। अरे रचके पोज ओज दे खिंचावत जा, जौन कुल नए जमाना में चला बाटे। दुल्हनिया, तै तो पढ़े लिखे ही, तनी भाव दे। लड़किया हम चलत है आराम करबे, तब तक तू सब फोटो खिंचावा। फोटो वाले, कायदे से हमरे लड़के के फोटो खींच लिया, तो गड़बड़ाई ना पावे। बहुत मेर लिया। हम तो हमसे बहुत छोट हैं। कहो तो कैसन बड़ू नाटा लागत है यार। हम बड़ी छोट है। हमार बाबू हमें लागत फंसाए देहन। कहत रहन लड़किया जैसे हीरो। अब रात लाइट कम बरत रही, हम ना अंजाद पाए कितनी बड़ी है, कितनी नाय। का बहुत लंबी हो का तू हमसे? और का? देखत ना पंचोदा है का? जितना तू लंबी हो ना, उससे ज्यादा हमारे इतना तोन बा, पेटवा देखा हमार। हाँ, तोन बा, जैसे लागत 9 महीना खवैया वैया बा तोरे। तनी एसिया चालू कर देता ना। एसी ना घरे में। का? एसी ना बा। एसी नाई बा? नहीं। का हमार बाबू देख के बियाह करे है ना, हमार ये जैसे लागत बाटे, कुल में देख के गुस्सा आवत बाटे। तनी पंखवा चलौता ना। लाइन ना बा। इन्वर्टरवा कौने काम के रखा तोहरे? इन्वर्टरवा हमरे ना बा। अब बहुत गुस्सा आवत, अबे भगवान जाने ना, भाग जाबी यहीं से, तो लोग के बेइज्जती हो चले। काहे भाग जाबू? शादी के क्या हो, भागे भी ना? कौन अधिकार तोरा कुछ ना रहता, का करे फंसा दिया हमें? कितना कमी, कितना बढ़िया घर दुआर हमरे। बड़ा निक घर बाटे, देखत हई है। लंबा तंबा मोटा ताजा हम, कितना कमी बा हमरे? अरे बउनऊ, देखे ताके लाखो त तौरऊ, मार जिंदगी जाई। और का? रोगही है, सब हड्डी है, बात नहीं खाली। अब हमसे ज्यादा बहस जिन करा, जौन हमार माई कहा है ना, वह करा चुमार के। नदी गड़ू। हम चलत हई। खाली बक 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 चिल्लात हन, जी जरिया त। बतावा, ऐसन जगह लाइक कह देन, हमार जिंदगी जरि गे। एमा दरवाजो ना लाग बाटे। देखा, इम चोर हल जाइए, चोरी कइ लइहे। गंगा जली बहिन हिल गइन, घर में लागत मोहारे भुलाई गइन। अरे, अगुआइन चली गइन का? अरे बहिन, ये समनवा बैठी है, हम तो कही मोहरवा तू रस्तवा ही भूल गयो। नाही, नाही, बहुत बढ़िया शादी कराई दहु, जीव खुश होइ गया। दे बहुत केहन खूब, हला मीठा ले ला, ले जा, लड़के लखत होई। इतना मीठा का एक डब्बा दे लागू, चटमनाई है हम सब, पेट गड़बड़ाई है। अच्छा दे दे, तो ले जाता ही है, कौनो शिकायत के मौका जिन दहू तनिके। नाही, नाही। हाँ, दुलहिन देखो और दुल्हा दुलहिनी के बढ़िया सेवा सत्कार को, हमहू चले, जैसन होए फिर फोन कई बताऊ। चला, चला। दुलहिन, तई यहाँ आवा त। आए अम्मा। जल्दी आवा। इतना मूड़ पिरात, कहे तनकी एक कप चाय बनाई देतीन त पी लेइत, आराम होइ जात। का अम्मा? बैठत, बतावत है। सरका। कहत है ना, अगुआइन तोहार इतना बखान किहिन, हमार आत्मा खुश होइ गया। बिटिया, वैसे ही तू जातू एक कप में चाय बनाई लियाउतू ना, त हमार मूड़ जवन बा पिरात, आराम मिल जात हमें। अच्छा ई बतावा बूढ़ा, जौन चार ठे नौकर हन, उन्हें कथा भी ना हन? ई कुल त हम नाय कहे रहे, तू चाहिए हमें बनाई के लेत आवा। हमरे बस का नाय बाटे, जौन नौकर हन उन लोग से बोल दे चाय बनावे खातिर, हमरे बस का नाय कुल चाय बनावे के। ई अगुआइन बताए रहिन का उल्टा सीधा? हम तो ई कुल नाय कहे रहे, कैसन नौकर चाकर, नौकरे ओकरे वाली तो बतिये ही नाय हम कहे रहे। जाए दे, अब भाई लड़किया है, लड़कपन करत, सुधर जाए धीरे धीरे। चली हम अपने हथों बनाए ले चाय, बिना चाय पिए हमार मूड ना पटाए। हे अम्मा, एक कप हमहू चाहिए बनाए दू। माई आई है, इन्हें चाहिए बनाए के पियाई दे। इन्हें अब ये आई गई हमें बनवाई के, तो इन्हें हम बनाए के पियाई। अब बनवत है, चला पिए। बिना चाय पिए हमार मूड न पटाए। हे अम्मा, हम हेया हई। का कर इतना कष्ट करत हो? हमें तो हम अपना बिना ले जात है। बहुत दर्द करत अम्मा, the P ले। अरे बाप रे बाप, इतनी फरहर हईन, बनवे बिना ना जांगर बा। जात रहे पिए, हम कहे रच के मूड़ पटाई जाए, ले गईन पिए ही अपना। ए हो। का हो? दिवाली आवत है, जा हमें साड़ी लेहे आवा, नई साड़ी पहिनबे। बैठा। का कहत हऊ? कहत रहे साड़ी लेहे आवा, सुनात ना का कनवा से? पैसा ना हमरे। तब कौने काम के हो तोहार सरकारी नौकरी, पैसा ना देता? तोहई के सरकारी नौकरी कहेस करी थे? तब का करत है? भैंस गोर चलावत है, भेड़ चलावत है? हम प्राइवेट नौकरी करी थे 1500, वो हमरे घरे खर्चा चल जाए उतने बहुत हो। का हमार बाबू देख हमार बियाह करे हन, ओनहु के जिंदगी हमार जारे के रहा, बतावे, अकेले बिटिया रहे, लेकिन उनका देख ही नाहीं जात रहा। तब का नदीगड़ू बियाह कर लिए, 1500 में तोहर अकेले तो बियाह करे के रहा से। तोहार बाबू बियाह करें तो उन्हें सोचे समझे के चाहे, हमार कौन गलती है ओमे? तो का नदीगड़ू तोहर माई ना जानत रही का, अपने बेटे को बियाह करत, तुम्हार बेटे को ना कमात, कहाँ से लेके आए? हमार महतारी जानत खेती गृहस्थी हमरे बा, हम खा कमा हम रहा। कमाई ना बाटे भाई, कमाई सबके थोड़ा होत बराबर। खाली सौखा रहा बियाह करे बिदा नदीगड़ू नहीं थे। तो का करी? तो ना तो चल जाई कतौ खटी, जगो फरसा करी। नौकरी में आग लागे जाए। 1500 को बताओ, 1500 तो हमरे का के साड़ी एक आए, 1500 महीना कमात है। हाँ, 1500 महीना कमाई था। हाँ? तब 1 रुपये को रोज सब्जी खरीदत है का? हाँ, हाँ, हम 1 रुपये की सब्जी आठ आना जितने मन का उतना खरीद हम खाई ले, तो टेंशन तू जिन ले, जैसे आयो चुमार रहा खा ले। फोन करके बतियाई था आज ना, जौन हमार जिंदगी बर्बाद करे हैं ना। हाँ, जा बतियाई ले, जौन करे को करा। गाड़ू नहीं ते, तो निकला जात बाटे, का ना उला जात हन। मोटाई बहिला भा हन। गाय ना खात बाटे। अरे हे माई। का हो? का देख के बियाह कर रही रे, ते इतना चचड़ा पतोह लियाई दिही। का भा? पूरी हमारी जिंदगी झंड कई देहे बाटे। अरे? लगातार हमरे ऊपर चढ़ जात, मारे भी तब हमें धमकी देते। अरे बतिया का हो? हमसे साड़ी मांगत रही। हाँ। हम कहे पैसा ना बाटे जौन हो। हाँ। कहा तू सरकारी नौकरी करत, हम कहे के कहे तो सरकारी नौकरी, हम तो प्राइवेट नौकरी करे थे। कहा कितना कमात, हम कहे 1500, कहा 1500 हमार सड़ियो नहीं आए। हमसे ये कह के कुछ झगड़ा कर लिहे। अबे लड़किया हो गए हैं, बड़ी संस्कारी लड़की बाई, कुल ना कहे। संस्कारी ना हो, पूरी लक्ष्मी ना हो, भच्छनी है ऊ। पूरा हमारे लोग घर बर्बाद करे आए। चुप मारा, चुप मारा। देखा था संध्या जौन अगुआइन है इन्हें, कितना अच्छा बतावत रही, कितनी अच्छी बा ऊ, कितना संस्कार बा ओकरे अंदर, कितना सहूर बा। संध्या शादी ना कराए हैं, फंसाए दे हैं लियाई के, पूरी जिंदगी हमारे लोग झंड करे बिना लिया फंसाए दीन। नहीं, नहीं, ऐसन कौनो बात नहीं बे। अबे बूढ़ा ना तोहरे पल्ले ना परी ना बे, तो तोहरे पल्ले जब परे ना तब तोहरे समझ में आए। चुप रहो बेटवा, चुप रहो। एक दाईं लड़कपन कई दे, हरदम थोड़ो करे, चल चुप मार। हाँ, जा देखा। जा का? बुलावत है तन की, अबे हमार गोड़ पिरियात बा, आए दबाए। अरे हे दुलहिन, दुलहिन हो। अरे राम, का करी रे? ए दुलहिन। का, हाँ, अम्मा? तै सुन तू ना। आइ गे। अरे बहनी, आज सूत के उठी आई तब से ई मौरवा पिरियात। का हो? सूत के उठी बैठ तू ना। हम सोई रहे। हाँ, जब से सूत के उठी आई तब से ई मौरवा पिरियात बहुत। तै जा तू तेल लेता, तू मल दे तू रच के। अरे जनता ठंड, नौकर उन लोग को बोलाए ना, मालिश करवाए लो का। अरे बहनी, नौकर चाकर ना है, तोहे बियाह के लिए आई है ना, जाके तेल लियावा, तू हमारी मला। हम ना मला बोलब, ठीक हो ना, हमार हाथ गोड़ खुदे फाटत बा, तोहार का मली हम? अरे। नौकर के थक काम है ना, रुपया खाली नहीं है, हमें का रुपया देबू का? हमरे नौकर चाकर ना लाग हैं, तोहे के नौकर चाकर बताई देस, ई कुल गलत बात है। तू जाए के लियावा तेल, हमारे ये मला। तब का झूठ बोलू, बियाह कैलू बेटवा के झूठ बोल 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 के हमार जिंदगी बर्बाद कर दू। अरे बहिनी, हम तो कुछ कहा नाई है। उ नाटा बौना भाटा हैसे बाटेन, आय? उनकर मुँह जब खपचेहस बाटे, कैसे हम बतावा, कैसे कौने मुँह ले जाई ओके लगे, हम कौने गली डोलब हम उनके साथे। अरे बहिनी, चुप मारा। संध्या तो हमें इतनी बताइन, इतनी सहूरगर, इतनी संस्कारी लड़की बा, का तू बोल ना आवत हो, तोहरे तो लागत एक्को पैसा के सहूर ना आइबे। जा, अच्छा लेके आवा। सहूर ना आए बाटे, तोहरे तो बाने, तो सहूर बाने, कैले तू कहन का गटाई पिरात बाटे, धक ना गुस्सा लागत ना। अच्छा, कुछ ना बहिनी, जा, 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 तेलवा लेता मल दा। अरे हे दुलहिन, लौटू ना रानी, तेलवा लेके आऊ, मल तू, बहुत पिरात है। अरे अइबू हो? अरे माई रे। बुढ़िया दिन रात चिल्ला, जीव बिया जात हमार बाटे। का हो? अरे आवा हमरे लगा, कहे तेलवा लेता आवा, आवा हमार मौरो मल द रच के। एक तो ऊँच खाली घर बाटे, देख के जीव जरियात बाटे। बैठा, बैठा। इहे पिरात पीछे सोवा, इहे मौरवा देखत हऊ। हमार हाथ गोड़ पिरात बाटे। कहे है कि तेल लेता आवा, मल द रच के, आराम होइ जाए। मला बहिनी, मल दा, मल दा। कहत ना, धइ गटइया धइ के पार कइ देई। द मल देई। अरे बहिनी, अरे का बहिनी, अरे का बहिनी, ले दे लेबू का? अरे मोरी बहिनी, अरे तू रहत बहिनी। आराम होइ गए? अरे बहिनी, हाथ जोड़त है तोहसे, तू जा आपन काम देखा। हम ना जानत रहे तू इतनी फैकटबाज बाटू है, मसक देबू हम। गटइया नहीं, नटइया दबाए दे। अरे मोरी माई हो, हम तो कहे, हम तो पार होई जाब इनके मलेन से। भाग जा, भाग जा, भाग जा। खुश रह, जा, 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 जा। जा, सोई जाब आराम से। अरे का संध्या, का सरिये धोई दुहू, ऐसा लड़की लियाई के हमें बझाई दुहू। हम ना जानत रहे, अरे राम हो राम। लियाई के संध्या कहा कैले है हम। अरे हे माई। का बेटवा? कैसन तय बर्तन माजत है, ऊ का करत है? अरे बेटवा, कुछ कहे में बा नाय, जा देखा उ का करत है। हम कुछ कहब ना, उ तो चढ़ बैठत है। हमें जान पड़त बस चढ़ जाए, हम ही मान नाय, हम कुछ ओसे ना कह पाइब। ओकर इतना बड़ा दावा हमरे माई के सामने, रुक हम अब्बे लियाई के आवत है। जा लियाई के आवा, देखा तोहर कहा के जान करे। तोरे समझ में ना आवत, हमार माई बर्तन माजत कैसे तक बर्तनवा ना माजत है तै। अब नतिगड़ जो चिल्लाबा ना मार तो फाट जाई बता, ठीक हो ना? कैसे ना उल्टा सीधा बोलते, हमार माई बुढ़ाई बर्तन माजे, तो तै आराम से ऐश करबी। इतना महकरान होबा ना, जौन तक तोरे नौकर लाग हन, ओन्ने से मजवाई ले, न तू मार दा। न जौन हमार माई बाप, हमार माई बाप का जानत रहन का तोरे घर ही कुल होत बाटे। जो मार के माजू नौटंकी जिन करो, मारे लगब है नहीं तो। तोहक मारे लागब, जौन हमार बाप 10 लाख रुपया दे बाटे, फॉर्च्यूनर गाड़ी दे बाटे, ओकर के ले? अरे माई देखत हई रे, किसे कर दावत देखत हई? खड़ी होते, उठते, एक एक हाथ ठंडवाई दे तो नून लेता, एक लाइन पे लिया दे। तू ऐसा लड़की पे फोन करे? हाँ, फोन कर। बहुत लाइन पे लावत है तो लोगन। हे बहिनी। का? उ तो हम संध्या के कहेन तोहसे सदिया कइ लिहे, तू तो इतना जवाब लगावत हऊ। त तहर संध्या चाहे वो न, जा कोने संध्या बोला के अपन बर्तन मजवाइ ला, हम तो अरे ऐश करे। एक दिन हम तोसे कहत रहते, मानत ना रही ने, आज आखिर सामने आवत कि ना आवत है? कहत है बड़ी नीक पतोहिया तोहार। अरे भैया, हम तो कही लड़किया हऊ बे, लड़कपन करत, हम तो कही सुधर जाए। ई तो चढ़ी जात एकदम सुधरा त कपारे चढ़ी जात हमने के। एक संध्या के बुलाओ, जल्दी करे के हम रखे ना चाहे, के हटाई हम अपने सामने से। हाँ, हटाई, तोहर तनियो हम रहू ना चाहत हई। हम तो रखे ना चाहत हई। तो हमार 10 लाख फॉर्च्यूनर गाड़ी और हमार जितना खर्चा बा, हम कुल हमार रुपया लौटाओ। हाँ, हम कुल दे देब, कुल दे देब, लेकिन ते हट हमरे घरे से। तू नद्दी गाड़ू हमरे जोड़ तोड़ खाए, हाँ? कहाँ हम 5 हाथ के तक 4 इंच के है? तोरे ला शर्म नहीं लागत? और छोड़ देम ना, तोरे गाड़ी हरदी ना लागे, और हरदी लागत ना जा तोहरे, ठीक है ना? तू रहे तो हमरे हरदी ना लागे या ना लागे, तो ओकरे चक्कर में जिन पड़ा, तू जा खाली है, हटा। हाँ, तो पानी दे वाला ना रहे, हिलबा कुकुर, कुकुर। अरे बहिनी, अगुवैनिया हमें फंसाए दियस, हमरे बेटवा फंसाए दियस अगुवैनिया। हमरे बेटवा के जिंदगी माटी कइ देहस। अगुवैनिया ना तोहर भाग खोल दे, ऐसन पतो कतम पौतू ना डेबरी ले खेरतू, ठीक हो ना? एका बस उ कइला। ये देखा, बहुत नीक ना हऊ। हमरे मम्मी सुन ले पहले, ज्यादा लोला लड़ाइबा ना, तब हम धइक मुनुकुर कुर फोड़ देबै। देखा बे मम्मी, कत्ता देखत हई? हाँ, हम ऐस करे आए। मारे के एकदम धमकी देत हमाई। हम ऐसे पतोह चाहते ही नहीं है। हाँ, हमार भाग का खुल गए? नहीं, भाग ना। इन्हें समझाए ना, हम बहुत मार ओर के चला जाब हम कतौ। हम इतनी स्टैंडर्ड पतोहिया चाहे। जाबा ना तो हम एकदम से निपोर देबे, खत्म ही कर देब कहानी है। देखत हई, मर्डर करे के बात करत हमारी। ये तो ज्यादा महगरा था ना, 10 दिन तू मारे, 15 दिन ये मारे, 15 दिन तू माजा। अरे बप्पा रे बप्पा, देखत हई का, 15 दिन तू मारे, 15 दिन ये, एकर कितना मान बढ़ जात। हमरे घर में हुकुम जमावत ही, मारी माई हम। तुम्हारा तो माउन हुआ फूट गया, मैं ज्यादा हाथ जिन उठाया। अरे बाप रे बाप, आई भी जवाब। ज्यादा बोलबा ना, घुस मुंह धर पीट ना। अरे माई देखत हई रे, कितना के गुंडई देखत हई, कितना करत ही। है ना, ये बर्तन धक लोढ़िया दे बब्बा तो। अरे बहिनी, तू हमरे बेटउआ के मारे जात हऊ, हाँ। हम के था भी ना है। हाँ बाटू, हाँ। निपोर देबे हम। हमसे ज्यादा जबर ना तो जो, जो, हट, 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 भाग, भाग। अब बाटू ना। भाग, मार, हट, जो, देखो तो, देखो तो, देखो तो, बाप, मार। जाए भैया, जाए। देखो तो, ये मार। भाग, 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 जो, हट, जो, भाग, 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 भाग। अरे राम हो राम। माई रे, अगुवाई एक जल्दी कर बुलाओ, आज अगुवाई को मारब हम। इतना हमार पूरा गलत हमरे संगे काम करे बाटे। हमरे शादी कर जिंदगी हमार नरक कइ देस, तोरो जिंदगी नरक कइ देस। बुढ़ान तू बर्तन माजत हऊ। जाए द बेटवा, जाए द, जाए द, अब तो हम फंसी बाटी। बुलाओ के जल्दी कर, फोन कर फट से। चल, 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 अबे देखी। The next day. कहो? का? किसे नहीं बैठी हो, चाची मार खाना बनवा। तोहर माई बनावत हन खाना, हमें हुकूमत जिन देवे आवा। माई हमार खाना बना, तू का करबू? हम ऐश करे आए हई, हमार बाबू ने तोहन लोग के कैश देहे हन। ऐश करे आए हो तू? हाँ। अच्छा, कुल बात छोड़ा, देखा हमें कई बजे था, हमें ड्यूटी जाए के बा। हमरे ना देखे आवत घड़ी, हमें खाली सेल्फी खींचे आवत। अरे बापा, बापा, गोइनिया का कहत रही? कहत रही लड़की हम बीए में, बीएड तक पास बा, नौकरी पाए वाली, बताओ, लोग हमें फंसा देत एकदम। और गोइनिया को ठोक के बेकार कर दे मार के। नदीगढ़ में हमरे एक अक्षर ना आवत, हम अंगूठा छाप हई, हमरे एक पैसा ना आवत, हम अंगूठा छाप रहे, हम जानते रहे, हम अरे बापा रे। अबे हम अगुवाइन फोन लगावत हई, जवन आज हमार शादी के फंसाए दिहिन न, आज हमार पूरी जिंदगी झंड होई बाटे। अब बतावा। मूड पिराए लग हमार टेंशन में एकदम। इन्हें माई के हम बने बने खियाई, अगुवाइन लियाई के हमें फंसाए दिहिन। अब्बे हम फोन लग, चुप मारा, चुप मारा। अब्बे हम अगुवाइन फोन लगावत हई। लियाओ दही लगी अगुवाइन का फोन लगावत हई, लियाओ। ले, चल माई, हम फोन लगावत हई। लगाओ बेटवा फोनवा पहले अगुवाइन से त हम बतियावत हई। लगाओ। सोर धोई दे। ले बतियाओ, घंटी जाते। हेलो। हाँ। हाँ संध्या, का रानी कई कहे रहू बियाह कराई दहू, सोर धोई दहू कि नाहीं तू? अरे गंगा जल बहिनी, का बोलत हऊ, तोहरे मुँहा शोभा नाहीं देता। अरे कौआ हकनी लड़की हऊ, कहू बहुत सुशील लड़की, बड़ी सुंदर लड़की बे। जब से आई बे, कतौ हमार गटई दबाई देत, कतौ चाह तू बनवत हम पियब। अरे बहिनी, ऐसे ही होत है। अरे बहिन, कतौ रिस पाप होए, दुई आदमी के मैटर कतौ गड़बड़ाए गे होए, हमें तोहे का पता बूढ़ पुरनिया, उ अपन गुस्सा तोहरे ऊपर उतारत होए। चुप मारा बहिनी, तू लिया उस झूरे हमें फंसाए दू, फांसी हमरे बेटवा के दे दू, हमरे बेटवा कहत बौना हया, हे 4 फुट का हया, हम हे 6 फुट का हई। अरे अंदरूनी कमी ओका कुछ लागत होए के जान कहत होए, ई कुल गलत बात है। अरे रानी, ऐसे ही बोल जात, मेहरारू, मेहरारू की माई नहीं। फोनवा हमें दे तनी ते। हे अगुवाइन। का बचवा? तू जल्दी हमरे घरे चली आओ, तोसे बहुत जरूरी काम बा हमें। अरे बचवा, तोहरे घरे आवे में हमें डरात नाय है, तनिके हमें मौका नाय बा। तू कब अइबू बतावा? अब जब मौका मिले, फुर्सत टाइम समझब बताइब, ओई बहुत जरूरी होए तो बतावा। हाँ, तू आज संझा ले आवा तू। संझा ले? हाँ। नाय, हम भेन नहीं आई। चुप मारा, चुप मारा। बहुत जल्दी संध्या तू बिन नहीं होत आई जा। तू जहाज बन जा तू बहिनी, हम हेलीकॉप्टर, दुनू जने मुलाकात होइ जात है। बहिनी, इही भलाई बा। आज तू अपने लड़की के देखा, हम अपने लड़किया के, इही भलाई बा, हम ऐसे ज्यादा कुछ कही न पाई। अरे, ए माई। दुई मनई अगुआ काम है, भला करब। ई ना चला, ठीक बा, हम रखत हई। माई रे, अगुवाई ना आ जाए, तुरंत कौनो बात जिन करे, खाली छोड़ छोड़ की बात करी, एके हम छोड़ब। बिल्कुल सही बेटवा, जब से आए भूजी ना आवता, इतनी स्टैंडर्ड बा, आँखी कुछ देखे हइये ना, करियवा अक्षर देखे ना आवत, घड़ी ना देख पावत। कुछ ना आवत, एकदम बे फंसाए दिन खाली नौकरी मिले वाली, कत्थों में ना, एकदम हमारी पूरी जिंदगी झंड कर दे। जल्दी चलता, मूड एकदम खराब हो गया। तौने का कहा है? हे सुपर टेट के तैयारी के हे बा, बी फार्मा के हे बा, आई निपोर के हे बा, जेकरे घड़ी देखै ना आवत। थोक सहूर ना करे, का खाना आवत भाई? अरे राम हो राम, झूरे से संध्यवा फंसाई दे। फंसाई दे सामने के। अब हम का करबै करी?